हे गाँव वाले, गाँव में डाकू आ गया, घर में घुस जा। अरे वाह गाँव वाले, निकल जाओ सब कोई बाहर, आ गए डाकू सरदार। सरदार कितना चैन की नींद सोवत है ई। बतावा, हम सब ये जंगल वो जंगल रात दिन मेहनत करिए, सोवत है चैन ही। उठा के धर के। ए, उठ, उठ। उठ जा। ए! के हा तू सब हो? हम सब डाकू अही। ई बताओ, माल कहाँ बा? माल होली में नैहरे गरी, अबे ना आया बा। अबे, वो माल की बात ना करत ही। तो? गहना कहाँ धरा है, बताओ। गहना मेहरारू है रखे हुए, हमका ना पता। अबे, तोका पता नहीं गहना का, बताओ। नहीं डाकू साहब, ना पता हमको। भूसा में रखे रहत हैं, भूसा में, था में, छोड़ी ओड़ी में डाल डाल। सरदार, भूसा में तो अनाज रखा रहत ना। अरे, सब वो गेहूं में यार। कहाँ बा, जल्दी बताओ, मुंह खोल।